भैया। आओ बाबू। बाबू की बात। का बताई, पहले सब्जी काट के सब्जी बनाई ले। एक जने हैं, पता नहीं कहाँ गए हैं, अगर उनका हमका अच्छा नहीं लागत है। सब्जी भूंज दी, चूर के तब दूसर काम करी। बाटू हो? का आई हो? आवा तनी हियाँ बैठा जाए, कुछ बात करे का है तोसे। अब आई गया, हाँ? रुका रहा, सब्जी भूंजत ही। इन जा, कुछ जरूरी बात है, सब्जी तो तनिक देर में बना लिया। चलो ठीक है, आवत। आओ। तब फिर फोन आवत है, मालिक बार बार फोन करत है, जाए का। चलो ठीक है, जब कहा जाई ठीक है, जा तो खाना ना कैसे करी? खाना वाना हम रास्ता में खा लेबे। हाँ। और जानते हो कि पहले औरत हमार का कैसे कंडीशन है, सब कुछ जानते हो। जानत सब है, चलो ठीक है, खाना वाना बताओ कैसे करी? खाना वाना रहेगा, हम रास्ता में खा लेबे। तो? तो बाबू का और बच्चवा का ध्यान दो, ठीक है ना? ठीक है। और बैग वैग हमार ले आता, हम जाब, हम मुंबई का फोन आवत है बार बार, वहीं जाए का है। बैग ले आई? हाँ, ले आओ। ला। चलत है, ध्यान दो, ठीक है ना? ठीक है। जा, हम तो सोचा रहे तू कौन दिन घर छोड़ चला जा। इनका सबका हम पालब पोसब, ये हमरे छाती पे दाल दरे बिना हट गए। इनका सब हम बनाउब खियाउब ना। तू जा कौन दिन हुई। अरे राहुली, राहुला। हाँ। सुनाई देवत है? का माई? तोरे समझ में आए तो एक हम सब्जी काटी चुका कर तो तोहार गोड़ हाथ घुन गवा है। जा उठ जा तो मेरा बर्तन नलका भाई मत धो। अब हम बर्तन धो यार। हाँ, जा बर्तन धो। बर्तन क्या है? बाप तोहार कमाए का है, तू बाल आजा नाती पोता अपन हियाँ बैठे के खाबा। हाँ, हमार माई रही तो हमको कुछ नहीं करे दे रही। हाँ, जा, बर्तन धो। नहीं, ना करे। सब बने बने खिलाओ। घूमबे। हमार माई हो तो एक में करे दे। माई दाई ना, इज्जत चला जा बर्तन धोवा। ए माई, हम बर्तन न धोऊ। जा। हम ना जा बर्तन वर्तन धोआ। नले का है, बर्तन धोए के लिए, बर्तन धो। ठीक है? चलो। जा। चलिए बाबा। तीन हकना खाओ, बाजू तीन हकना दे, रवाई छुटत है। बनाई बनाई दे, होता है, जरूर नाती जाए कमाए, हमरा जिए जंजाल, इनका सब भगवती गाड़ू पाले हैं। और चली काटी बर्तन धोई। हमार माई होत तो हमका ई सब ना करे के पड़े। ई माई पता नहीं कहाँ चली आई है, हमसे बर्तन धोवा दिया। माजे रे रहुला भगवती गाड़े। माजे नहीं। धोवत है माई। बराबर माई, माई चलवा भगवती गाड़े। धोवत है। ये जवन छोड़ के गवा है, आजा गाड़ू हमरा दिए जंजाल पाले हैं, दिया के हमरे आगे छोड़ के गया। दुल्हन, ए दुल्हन, दुल्हन। अरे बाप रे, हमरे नाती की हाल। का देता है? ए भैया, तोहका का दे, तू बासन नाहीं माज पावत यहाँ। हम बर्तन माजी, तोहका बाप बेटवा का नाती पोता हम बने खियाई, वो का है का भगवती का। अरे भाई, आ गई। ए माई, ए माई। ए माई। अच्छा माई, बता। हम चली बर्तन धोए। ए माई, ए माई, काहे बाबू? अरे बे। बर्तन वाला माजे कहना, हम बोल खाना बनाई, सब्जी काटी। हम मार देते ही माई। भाई, ना। रहा दे बेटवा। नहीं बाबू। नहीं बाबू। ए माई, ए माई। हाँ, बर्तन है, कटोरी सब माज। हम मार देते ही माई। हाँ। बाबू कमरे दिन मार। हाँ, तो हम धो देते ही। गलती कर। भैया, हम धो देते ही। ये लेके हमार बेटवा तू बासन मजो। मार देते ही माई। भैया। मार देते ही। ए बाबू, ए बाबू, तू चला बाबू। मार देते ही माई। मार देते ही। भाई बेड़ा, दिमाग सही हो जाए थी। ए बाबू। बेटवा चल। माई बाबू, बाबू, माई रे भाई, ए माई रे। बाबू जिन मार। हम मारे तई माई, हम मारे तई। जिन मारा। हम मारे तई माई। जल्दी बता मार के, गाय को जाए दे। गोबर काढ़े के। हमार बेटवा। इधर चला। हमार बेटवा के हमरे सारे छोड़ गयो है। हाँ, तोका, चला, चला, बेटवा खियाओ। तोका लिया है। चला भाई। तोका लिया कहे से हमरे बेटवा के मानी खियाई, कपड़ा पछारी, बर्तन माजी, बनाई खियाई खाना, तू जो नहीं हाल करत गया। कपड़ा पछार डाला सारा हमारा। बाप रे, भी लड़किया खान तोहार कपड़ा पछार रहे। हाँ। ए नहीं, भाई चलता ही घर, हम सब कर लेबै। हाँ। ए बाबू, बाबू तू चला, चला हम सब। अरे राम, एक बात आ रही, कैसे रहते? भैया कलिया में पसंद आई। हाँ, एक, जब से हमारे पापा चला गए परदेस, माई हमार हमका तो एक हमरे बाबू के जवन मार मारत, जवन मार मारत, का बताई भैया। अरे राम हो। भगवान, ई हमका कवन दिन देखावत हा मालिक? जब तक बेटवा रहा तब तक ठीक रहा। बेटवा चला गवा कमाए भगवान, कमाए का गए? ई मेहरारू दूसर लियन, हमरे नातू के परेशान करती है, मारत है, बहुत मारत है। अपना परदेस में आए का देखत है का? ए जवन आए, हम परेशान होइ गए ऐसी। हमरे लड़किया सोचत है, "हे भगवान, हमारे एक नाती आए मालिक, वही पार उतारे मालिक, हम कुछ दिन मेहमान आई।" ए बाबू। भैया। बाबू का? भैया, तू रहा हियाँ बेटवा। ए बाबू, माई हमसे बर्तन और धोआ, ओकरे बाद कहा दिया, जा खाना बना, हम कहीं का। भैया हो, हम का करी? पापा छोड़ के चले गए। का करी मालिक? माई हमका ये नहीं दे दी। तू बेटवा, तोरे पापा चले गए परदेस छोड़ के। बेटवा ही रहा, देखा तो इस हमने सौतेली महतारी जवन कही सुन लिया बेटवा। हाँ बाबू। उ सौतेली बेटवा का कहा, का न कहा, तोसे का करवावे बेटवा? जिन रो बाबू, जिन रो। जात ही बेटवा हम खेत देखे। ठीक है बाबू। तई ध्यान दे बेटवा अपन। लेकिन जाता बाबू कहूँ माई हमका लागे मारे बाबू। भैया हो। भैया का डेर समाय गई है। तू तो जानता है बाबू, तू ना रहे, माई भी तो मारेगा। डेर समाय गया हमरे बेटवा के करेजा। करेजवा फाट जाए बेटवा, ऐसे जिन बात करा। ठीक है बाबू, जा तू घूम टहल ले बाबू, हम जाते हैं खाना बनावे, माई कहे मैं अब ना बनाओ, तू बहुत मारे बाबू। जा बेटवा करा, जवन करा भाई, तवन करा बेटवा। ठीक है बाबू। ठीक बा, हम जाते हैं खाना बनावे। जाता ही खेते के, जाता ही खेते के भाई। नहीं जा रहा बाबू, जल्दी आया, खाना बनाए, कम लगत रहा। अरे एक दिन सौतेली माँ बोलती है सही एक बोली, हृदय में ध्रुव के गोली लग गई। जा बाबू, जा। एक दिन। ए माई, माई। हाँ, हाय, भगवती गाड़ू। ए माई। हाँ। कहाँ जाई हम, खाना वाना बनाए दे माई, हम जाते हैं कोचिंग माई। भगवती गाड़ू हम पढ़ाओ। अरे, अरे माई, का मार दिया माई। भगवती गाड़ू हम मारी जाओ। अरे राम, ए बाबू, अरे राम। चुप, चुप, चुप। ए माई, हम पढ़े जाब माई। हम पढ़ाओ भगवती गाड़ू। ए माई, हम पढ़े। अरे राम, हमारे भाई की। ए बाबू। हम मार, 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 हमारे भाई की। ए भाई। अरे। अरे राम। यहाँ से, अरे, से जा, भाग जा, जगह छोड़ के। ए बाबू। हाँ यार, रात भर तो हम मार ही डाला। बाबू, हम कोचिंग जात रहे बाबू, माई हमका बहुत मारे बाबू। इज्जत है, उठ के घर छोड़ चला जा। ए माई, अरे, अरे राम। माई, माई। ए माई, ए माई, हम पढ़ लिख ले माई। पढ़ाई लिखाई ना है, घर छोड़ के आज क्या चला ना जाना, दुन्नू जने के मार के रात में मार डाला हम। चला। ए माई। पढ़ लिख ले माई, एक दिन बड़ा आदमी बन जा माई, नौकरी पाई जा। हमका जरूरी नाहीं जा। अरे हमरे माई। कोखी में पैदा हुई लड़की। बोला तो मेरा निगाह सड़ जा। ए बेटवा, कुछ ना करे तो। अरे माई, अच्छा माई, बाबू जिन मारे माई, हम ना पढ़ब माई। घर छोड़ के भाग जा। चला। हम ना पढ़ब माई, लेकिन बाबू जिन मारा। चल घर छोड़ के भाग जा। चला, चलो भैया, घर छोड़ के। यहाँ मार मार के खाना ना आया भैया। चला बाबू। इज्जत से घर छोड़ के आज चला जा, घरे आया कि ना रात भर में मार डाला बाजा नाती के हम। इनका सब बिना हमरा जगह ही नाहीं है। भगवती गाड़ू बनाई बनाई खियाई, माई जौन बियाह के गई, मर गई। जाए चाहे मर कट जाए, अब तो हमार राम का राज आइ गया है यहाँ घरे में। आनंद सो बनाऊ खाब, चाहे ना बनाऊ खाब, आनंद सो, चाहे ये मर कट जाए, चाहे जहाँ जाए। भगवती गा। जाए, तो देखा, बाजार उजार मिली बेटवा, कमा हम तोका बैठा खाओ बेटवा। नहीं बाबू, अब तो और कमाई के उमर नहीं आए बाबू, अब कमावा तो कभी और बाबू। नहीं भैया, तो भैया। आओ बाबू। बाबू की बाहर बता। हाँ? अरे बाबा, जैसे तू कहा बाहर का। अरे माँ बेटवा, काहे तू रोता है? माई, हमको बाबू बहुत मारे, बहुत मारे। बाबू ऐसे? हमरे ना रहे पियो सब। माई, हमको सब छोड़ चला गया। जवान मेहरारू रख के गया। अरे बाबू, तू तो कहे बहुत अच्छी पतोह बा, सब ख्याल रखे। आज जानत रहे का? पुरनिया का पुरनिया चरित्र पार न पाए, इंसान का भगवान का जान पाए का बेटवा कैसे होई, अंदर नहीं जान हम पाए। ये बरे बाबू बियाह नहीं करते, हमरे बुढ़ा बाप आपका और हमरे बेटवा बहुत गत करे ये। मगर तू कहा बाबू कि नहीं कैले बियाह। भैया, सब रिश्तेदारवन हमका परेशान करते हैं, बेटौना के बियाह का जिंदगी न बीती ऐसे। हमसे माई बर्तन मजवावत रहे, खाना बनवावत रहे। आई गए ना, अब देखे तो कैसे बर्तन मजवा। ना पापा, हम ना जा, बाबू। चला। बाबू, हम ना जा। चला। जादू ना प्राणी रहा। नहीं, नहीं बेटवा, चला। बाबू, तू चला, चला, ठीक ना? चला बाबू। ना बेटवा, चुप रहा। बेटवा, दवाई को यार, दवा करो, हम सब कर। बाबू, चला ना, हम चल रही ना। हिम्मत रही अपने बेटवा को कमा के ले अपना। बाबू, चल बा, हम कहा थे, हम चला। हमका भैया माँ घर में लिया जा। हाथ जोड़ा ताई तोरे। उठा बाबू। ओकरे घर में ना जा। बाबू उठा। हम छोड़ चला जा। ये तोहार संपत्ति है। ना, बेटवा। नहीं बाबू, चला। तुम्हारी बहुत मारे। नहीं, तू यहीं रहा, पूछा हमसे ना, काहे बरे मारे यहाँ, का बात यह है। चला, बेटवा। हाँ, तो जा बाबू, पूछ के आवा, हम बाबू जा, आज नहीं आते। यहीं रहा, पूछ के आवा, तही देख। ठीक है बेटवा, जा। जा, हमसे पूछा चाहे जो करा, चाहे रह जाया। जा, जा। वही रह जाया तू। नहीं बाबू, बिना तोहरे समय हम थोड़े रह पाए। ए बाबू, बैठो। बेटवा, आवा तो यहाँ, जा, जा। का हो पूजा? अरे, का हो? बे चिट्ठी उट्ठी के हाल चाल देहन, कैसे चला आया तू? काम धंधा नहीं चलत रहन, चला आए। बाबू और राहुल कहाँ गए? अरे पहले बात छोड़ा, बैठा, जाके पानी लेके, पानी बैठा पिया, मगर बाबू और राहुल कहाँ गए? नहीं देखाता भाई। अरे तनी पानी लिया, पानी दाना पिया, दिमाग तनी ठंडा, बतावा तही है। पानी छोड़ा पहले, बाबू और राहुल। हम जवाब दे बाबू का, ननका बाप का बताई, चल तही, हाँ, अब दिमाग है, ये दीदी हियाँ गवा है, ये बहिनी हियाँ। ला, पानी पिया। पानी ना पीबे जब तक हम अपन करेजा के टुकड़ा ना देख लेबे, तब तक हम पानी और खाना ना खाबे। कहाँ गए पहले ही बतावा। बाबू, ननका, तोहरे बहिन किया गए, दीदी किया, खिचड़ी लेके गवा हैं। अच्छा, बहिन किया गवा हैं? हाँ। कब गए ना? अरे, कल है गवा हैं वो सब हैं। अच्छा, चला ठीक। वो कल है गवा है ना? हाँ। और बढ़िया रहा कि ना जहाँ गए? हाँ, रहे, बढ़िया रहे। चलो ठीक है, चली खाना ना देखी हो जाए, खाई हो जाए। नहीं, खाना वाना ठीक है, मगर गए न कब? कल है गवा हैं। बैठा गया तू। ये तू बैठा। हम जाते हैं, पता नहीं क्या बात है। दीदी क्या कर रहे हैं? बाबा भाई, हमको बहुत मार रहे हैं। दीदी क्या कर रहे हैं ना? दीदी क्या? बाबू क्या कर रहे हैं? हाँ? मेहरारू के यहाँ कहाँ बता? मेहरारू के यहाँ कहाँ? नहीं बेटा, बगल आ। नहीं। नहीं, बगल आ तू। राय, हमरे माई की ना। बाबू के यहाँ। माई की ना। नहीं, बगल आ। बाबू के यहाँ कहाँ? बाबू के यहाँ कहाँ? नहीं, राय, राय, बाबू के यहाँ कहाँ? माई को मेरे मार दिया, मार दिया। अरे बेटवा का हमरे बाप का ही सुख ना, हमरे ना रहे थे। राय, ये गलती मानत ही आए ना। मानत ही आए तो ये गलती है, ए माई। अरे तो हमरे ना रहे थे, तो हाथ से की दूर अगर तू ये हमारा कभी कैसा हाल लगा, तू भाई गलती हो गई। दोनों जने गलती मान पहले, मान जल्दी, मान। मानत ही आए ना। गलती है, मान, मान जल्दी। गलती हमसे हो गई। राज भैया, उठ जा, उठ जा। बेटा, उस गलती मान, मान। मार ला। का भाई, तू हमको नरक में अकेले खाती है भाई। कितने हराम है। ए बाबू, छोड़ दे, छोड़ दे, जा, जा। मार भगाई दे भाई। नहीं बाबू। भैया, माफ कर दे। कहाँ में लगा अरे, बाप रे, की गलती करती भाई? ना, ये अब गलती है। कहाँ की आए हो? अच्छा। समझ में आ गया है। ए बाबू, चला जवन होई के रहन होई गो बाबू, माई कम से कम अब तो समझदार होई गए, आप तो समझे लागी आए। समझी भैया। हाँ। समझावे वाले। हाँ। इन कुछ सहेज के गवाही ना है, उनका कुछ कही के ना गया, ना तब पहले से कुछ ऐसे ना तब करे। तो इतना माई मरबई करत रही। इतना पागल थोड़ा वो हो गया है। ए माई। बाबू, कभू गलती नहीं करब। अब सब जने मिलकर आओ माई। हाँ भैया। हाँ, हाँ। चलो। ए माई बहिनियों हरे, जैसे हम गलती करे है, वैसे हकीकत तू से गलती कभो जिन करत जाया।